हमें लगावे चाहे तोहका लगावे। का करी बहिनी, है मिला रहा थोड़ तो लगाए लेत रहे, तब का करी, केहू लावे वाला हइये ना बाटे। तू लगाए पाउडर वाउडर का लगावत हऊ? का लगाई जाए? तू हमें सभी के लगावे वाली चीज है कि तोहका लगावे? तोरे देख नहीं पावत हो। कुल हमार लगावे वाली चीज है, तो जिंदगी भर तू लगाइबे करबू का? तू है रहा हमरे, हम सोचे लगाई ले थोड़ के, तो तू हो ना देख पावत हो, तोसी ना देख गए। अरे, उहे रहा का, तो जैसे लागत ले, तू लगाई ले। लगाई ले, तू है लगाई जा। अरे, पाउडर लोकल वोकल तो नहीं है? तबो तू ही पे उ करत हो कि जौन बाटे लगाई डालत हो कुल। ए, मन दाना वाना ना निकल जाए हमें। तब जिन लगावा ना, हमार बचा रहा है दे। ई का होत हो? पाउडर हवे। पाउडर लगावत। काव करी, काव लगाई? पता नहीं, तब बात हमें कोनो नहीं देखन, तू ही के सब देखत हो। तोसी ना देख जाता। का देख, तहूँ ये करबू? का करी, अब एन इतनी बड़ी खोज लगावत हैं, त हमार त भैया भाई। हमार किस्मतवा फूटल, तब कहिला पाउडरवा कुल खतम हो जाता। आज जाती बाजारे लिए बने करो। बड़ा खिलाए दे, दू चार। पतोहिया, ए पतोहिया। अरे का बाबू? अरे देखा, सिद्धा पिसान मैदा आटा काका कुल पोता थी, कुल बुढ़ाई दाई में। के? अरे उहे जौन बा गुड़िया। अब बुढ़ाई दाई तो हो सठियान रहा गा, दू ठे मेहर लेके चला आया जाए तो बुढ़ऊ तो आई। अरे दू ठे तो ठीक है, तीसरका के चक्कर में ना पड़ली ना, दुआ ठे हो ना। आजकल सब बुढ़ाई दाई पतोह पटावत रहा, तू पटाई लियो होता का गा, दू ठे लेके चला आया। अब जाके देखा उन्होंने का करत है, कुल पता वो भी आवाज दे ले, मैं भाग जाऊंगा चुप। अति कहते हैं। हाँ, जाके मना करा। का अम्मा, ई का करत हऊ तू सभी दोनों जनी? ए बहिनी, पाउडर लगावत हस, और का करत? पाउडर लगावत हऊ। बतावा, हम पतोह होई के वैसे पड़ी है ना, हमरे ओठलाली बा ना, क्रीम ना, टिकुली कुछ नहीं बा। के तो मना करे लगावत हो, क्यों मना के बात तू ना लगावत हो? हाँ, उहे बुढ़ऊ पेंशन पावत रहा ना, वही भरोसे कूदत रहा, दू दू जनी तू सब चली और तोहरे से लाज ना आवत जवन हउए। बुढ़वा कब्बे खखड़त बा, पतोहिया देख देख ओना पिसान लगावत है। तू मंगाई ले, तू लगाई ले। बुढ़वा सजाए रहा करा हमेशा ना। हाँ, तो बुढ़वा वो वक्त से रहा मस्त से। अब बुढ़वा जरते रहा तो का करी ऊपर? जरत रहा था। तोहर से आदत बहुत खराब बा बहिनी, हम काऊ बताई। ए अम्मा, हम कहत रहे काऊ बने। जौन मन कहे तौन बनाई डाला। हमार मन का ना, हम अपन आदमी लेके चली जाई बाहरे। बुढ़ऊ ना आती कह दिए हैं, दू दू ठे मेहर लिया लिया, जो खंभाल कह दिए हैं। ठीक बा, चली जा, हमरे से बनाई खाई लेबे। और आजाद से बने दू रोटी बचबे करे। अच्छा, तो अम्मा कह दिन अभी विदा करबू हमें, हम अपन भाई तू अपने जात हऊ, कहा था हम चली जाई, तो अपने हम ना जाते हैं। अच्छा, कहीं ना कि नहीं, ये कहीं ना हमार मन कहा चली जाई। तो बात है, कह ले ही नहीं। उधर कहा था कि जौन बटे हम अपने चली जाई। अब बुलाए ले चली जा। फलाने बाबा हमार सही कहा। हमसे बनाए खाए लेबे। फलाने बाबा हमार सही कहत रहा, वहीं से बतियाई चाहे हम। तो जा बतलाए ले। सुन लो का, का बा अम्मा? तै जौन कहा था वो सुनत है, जो बरबरात है। नहीं, कुछ नहीं। सुनो का? ए अम्मा, पाउडर बा देखी। कैसन पाउडर बा देखो, मतलब आई के बाद पाउडर बा देखी है। खत्म हो जाए, दूसर मंगाए ले जा, तो रोज घूमत रहो। बुढ़ाए गए, इतना इतना पाउडर लगावत हो, लाज आवे चाहे। दिखाता है, कौन ओर से कौन बुढ़ान दिखाता है। जवान हऊ ना, बार पक गया, जवान हऊ। कौनी ओर बहिनी देखात तू हमार पका। तू सब मनमानी चलते ही भाई ना, फलाने बाबा से बताई, वो नहीं बुढ़ऊ ना डटियाई। अब हम कुछ जाने ते हम बतौबे करबे। तू सब जैसे जा बता रहे, केहू डेरात नहीं, अदब करत है। हे दादा। का भा पतोहिया? हम एकदम उबियाई गई है यार। काहे के? अब तोहार बेटवा जौन हो, दू दू मेहरारू लेके आई है। अब का करबू? का करबे? जाए दे। तोहरो मन बाटे लियाई के रहाई। का करबू? मार करबू, बुढ़ाई जाए, मार खाई, यही बात बा, और रही के बा। अब बतावा, वो सब मेकअप बैठ बैठ घसत है ना, अब बतावा, मेकअप ला करे के हमार समय बा, हमें मिलबे नहीं करत। अब वो सब बैठ बैठ मेकअप लगावत है, और बुढ़ऊ हमें चिल्लात है, "हे पतोहिया, हे पतोहिया, देख एनन पिसान लगावत है जवन हो गई।" दादा, हम तो कहत है ना, तू बुढ़ऊ से कह देता, दोनों जने का अम्मा के लिया के चला जाते ना, वो बम्बई ठीक रहे। अरे तोहका हम चलते ही माने 1 किलो, वो कौन घर घंटी में पीसी है, पिसान, वो कौन है, पाउडर इस बाटे लगा लेता हूँ। घरघंटी हमको, वो सभी जवन है, कोई 5500 के मेकअप करत है, हमें तू घरघंटी पिसान लगवावत है। 50 रुपया किलो का आवत बा, 50 रुपया किलो का आवत बाटे। तो 50 रुपया किलो आवे बा। अब फर्स्ट क्लास लग रही है। दादी ये लगाए रही, बताओ हमें। दादी लगाए रही, पुरान बताओ वैसे ही लगावत रहे। हमरे से एक जमाना में बहुत लागत रहा पतोहू, का करी। बाबू, दादा, हम का करी, हम उबियाई गए, ये बूढ़ा के लोगन करतूत देख देख ना हमार मूड एकदम पक गया। शांत रहा करे, इतना जिन जिद्दियावा करे। अच्छा दादा जी, आप बतावा, तोहे न केहू थूके, तोहार बेटवा बुढ़ाई जाए, दू दू ठे बियाह कइ लिए बा, अब वो सभी लिपस्टिक लगाए लगाए, पाउडर लगाए लगाए निकली, सब देश दुनिया का करी? मार खाई, बतावा। का कही दादा, हमरे कुछ समझ नहीं आवता, हम ही चली जाई का घर छोड़ के? एक तो खोखी आवत बा, और तू परेशान हमें और करत हऊ, का करी बचई? हाँ, अब कही का दादा। अरे, अरे दादा, शांत रहो। अरे दादा, बीमार जिन। अरे, अरे, अरे दादा, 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 बस, बस। अरे, अरे डॉक्टर साहब, अरे दादा, हम डॉक्टर बुलाओ, डॉक्टर के, डॉक्टर के, डॉक्टर बुलाओ। अरे मोरे माई, हमरे दादा के पता न का होई, मोबाइल में फोन लगाई ली। अरे बाप रे। हेलो, हेलो, हाँ, उमा शंकर डॉक्टर। अरे डॉक्टर साहब, हम कहते बहुत जल्दी चला आवता, हमरे बाबू के बचे के हालत नाहीं बा। अरे डॉक्टर साहब, हम बहुत घबराई गए। अरे डॉक्टर साहब, दादाजी हमार इतना खांसत है, सांस ना ले जाए पावत है। अरे डॉक्टर साहब, जल्दी, हाँ, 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 जल्दी आओ डॉक्टर साहब, जल्दी। डॉक्टर साहब आवत हैं। ये फोन आ गया हमारे लगे। हमसे ना पता बा कहाँ के फोन के रहा, हमें तो डॉक्टर साहब हैं, के फोन के रहा? पता नहीं से आ गया। अरे डॉक्टर साहब, आप आ गए। अरे बहिनी, हमार दादा बहुत बीमार। अरे अम्मा, तू सब पाउडर लगावा तो हुआँ दादा जाए वाला है, टपक जाई। अरे अम्मा, जल्दी चला, चला। डॉक्टर साहब, चला, चला। डॉक्टर साहब, जल्दी, जल्दी आवा। आई, आई बहिनी, देखा हमरे बाबू का होई के, बहिनी, देखा। अरे, अरे बहिनी, अभी बाबू बहुत खांसी आवत रहा बहिनी। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, देखा, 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 डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, देखा। डॉक्टर साहब, अच्छे से देखा, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, बाबू गोड़वा कहीं ठंडा हो जाता है, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, ग्लूकोज, पानी नहीं चढ़ाई, डॉक्टर साहब, ना होई। डॉक्टर साहब, पानी चढ़ाई जा। अरे बाप। का बा डॉक्टर साहब? अरे बाप रे। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कुछ मनोमंद नहीं डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कुछ बोलत नहीं है डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, कुछ बोलत नहीं है काहे के डॉक्टर साहब। ए अम्मा, कुछ करा ना, देखा बाबू का हुआ, हम दादा का रोज के किचाहिन मचाए रह जात तू सब। अरे किचाहिन मचाए थे, देखा का मतलब तुम बोली ना दादा। ए दादा, दादा, दादा। रोज किचिर किचिर है सब। दादा, ए दादा, अरे का होई के बहिनी, ए अम्मा कुछ करा ना, अम्मा कुछ करा, डॉक्टर साहब कहाँ गए? ए डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, बतावा, बतावा डॉक्टर साहब, का होई के हमरे दादाजी के? डॉक्टर साहब, बोला ना कुछ, बतावा डॉक्टर साहब। Sorry, sorry. Doctor साहब, ए अम्मा, अम्मा, बताओ, का होई के दादाजी के? देखा। का हम बताइए? देखा, देखा, दादाजी बोलत नहीं है। देखा अम्मा, दादाजी बोलते नहीं है। का भल हो, ए, का भल? अरे छोटका, देखा, दादाजी ना बोले थे, रात में ठंडा हो गया है। अरे कुछ ना बाप, सही है, कुछ ना भल, चला रो। का भल ए छोटका, का भल? अरे पता नहीं बाबू का होई गए। अरे मुँह ले ले लाल हमसे काहे ना बताए रे बुढ़वा, अरे काहे ना बताए रे बुढ़वा, अरे नहीं आई का धरिया। अरे, तो नहीं का बताए रे? हाँ? का भा, का भा, का? अरे? दादाजी कहाँ गए रहे? ए, कहाँ रहे? दादाजी रोज, हाँ? दादाजी। हम भौरी खात रहे और दाल चोखा बना रहा, खात रहे तो नहीं।